अच्छा, रुक जा, कुर्सी बैठे दे तो। ए भगवान, उठ बे, हो तुम का करे बिना बैठ के? अरे, हथवा उखड़ जाए, पगलाओ। भले उखड़ जाए, उठा। अरे, रुक। अरे। पकड़ भैया, तो इनका हम बताई। अरे, केतना दारू पीबे, हाँ? और पीबे दारू? छोड़ दे साला, मैं क्या तू मरवावा था? कैसे छोड़ देंगे, हाँ? अब साला, छोड़। अरे भाई, ने बाप पे। ओ, मैं गरियाऊ तो अरे, हाँ, कहीं रहा है के? अरे यार मटरू भाई, गाड़ी खराब होइ गया, हमका लागत है यार, इतना किक मारते स्टार्ट ना होती है। यार मच्छर भाई, तोहका काहे साइकिल जिन लइ चला, मोटरसाइकिल लइके आया तो ओमा तेले खतम होइ गया। सही बात कहत है यार। अरे यार मटरू भाई, गजब होइ गया हो। का बात, चालू होइ गया? अरे चालू ना होइ गया, गड़िया के कौनो तेलवा के टंकिये खोल लेन यार। अरे साला वही मारूंगा, खोल के लइ गया होई। काहे कुछ साला दारू पैसा कम पड़ गया होई ना। बस सही कहत है यार। एक काम करा। हाँ। तू ठेला, हम लइके चली। चला ठीक है, आहे रात तोहरे साथ जौन करावा। चलो, ठेला। चला। ठेला। साले, साइकिल गिरा दे। आराम से ठेला बे। अबे साले नहीं के थोड़ा धीरे चल बे, हम ठेल ना पावत है। ए, हट, हट, ना गाड़ी लड़की हम आज जिन कह लड़ाए दे। हमका लागत है आज एक फिन पी के आए हैं जौन आटे फिन घरे नौटंकी। कहाँ जीजा गाड़ी लइके जाता है? कौन जीजा बे? हैं? कौन जीजा? अच्छा साला साहब तू है? अरे यार मोटरसाइकिल यार लइके कर रहे यार, ठेका पर दारू लावा। हाँ। गाड़ी यार खड़ी कर दिन साला, चला गए ठेका पर। पता नहीं सालन कौन टंकिया खोल लेने यार गड़िया का। गड़िया कहाँ बा फिर? अरे गड़िया अब यार, ठेला तो है यार, पिछवा मटरुओ बाटेन। क्यों ना आई ना यार तोहरे साथे, ना गड़िए है तो है। अब देखो हमका ज्यादा ज्ञान न पियला समझे, हमका सब देखाता है, तोका ना देखात हो, तू चश्मा बनवावा। एक काम करो, तने तुम धक्का मारा। लागत है तू ज्यादा नशा आ गया, चला। रुक जा, बताई, स्टैंड लगा देता। हट। हाँ, लग गए, बस। तू साले। अरे, दिमाग खराब करे यार, कहाँ तक ठेले, का ठेलत ना, ना गाड़ी हाँ, हमार। चला, ठेलत है, चला, चला। हाँ, ठेला। स्टार्ट करा, स्टार्ट कर बे। स्टार्ट ना होए, रुक जा। अरे रुक जा, ठेला ना, स्टैंड हटा दे। हाँ, चला, ठेलत है। आराम से ठेला। हाँ, चला। बे भाई, बगल हो जा हो। आजकल के सारे लौंडी पी पी के पड़ा रही हैं जहाँ मन कहे। बतावा ले, इनका यस ना होश गया है, दारू पी के हियाँ पड़ी हैं, जानत हो। देखी कौन आ सारे। हाँ, तो सार हमार लौंडवा आया। अरे हे लौंडे, लौंडे। का बे मच्छरवा, तो हमरे बाबू खान लागत है सारे। बाबू खान ना, बाबू है ये है। एक बार बता देता ही। तो बाप बने कोशिश ना करो, नहीं पेल दे निपुर जाबे। ठीक है? बताओ। मारे जिनिन। कब से साले दारू पिए लागे, बताओ, हाँ? बोल। चुप। का उचार दिया? हाँ, बाबू, बाबूजी नमस्ते। नहीं, दुई झाप में कम भा कुछ? कम भा? कम भा साले? दारू पीबू? दारू पीबू तू? ना, बाबू, हम पिए ना। तो अपने आप चढ़ गई ना तोरे ऊपरा? वो बाबू मच्छर ना तो ठंडा के बोतल में मिला के पिया दे। हाँ, ओ पिया दे न, तू पी लो। नान के गदेला हो ना, जाने निप्पल में मिला के दूध पिया हो जात है। हाँ, नहीं बाबू, हमको नीक लाग तो हम जो ना तो एक के बदले दो लहाई दी। तो नीक लाग, नीक लाग, ये साले आदत पकड़ ले, नीक लाग के, हाँ? हाँ? बोल, कब से पियत के दारू? जाए रे बाबू, तो पियत है 5 साल से, बीचे बीचे में पियत रहे, लेकिन 2-3 दिन से डेली हो जाता। 5 साल से साले दारू पियत क्या हमका पता ना ना, पता ना साले हमका है? बोल। अब बाबू, अब ओवर होता है, अगर अब मरबे ठीक है ना। मारब ना, निकुरिया मुकुरिया सब तोहार तोड़ देब साले, नालायक। ससुर नाती दारू पिए बाटी। मर्द है तो मर्द का मारा, तू अपने लड़का बच्चा का करे मारत है? साले नालायकी करबू तो मारब ना लड़किया बच्चा का, दूसरे के जाई मारे। चल साले घरे। ए, छोड़ दे, घरे न जा। मोच्छड़ कहाँ गए, मोच्छड़? चला भाई, मोच्छड़ो को बताई हम, चल। अरे मोच्छड़ में भगवान है, हमका दारू पिया है। हाँ, भगवान नहीं, साले दारू जो पिए वो भगवान हटे। और? ई तू ना बोलत है, दारू बोलत है जो तोरे अंदर बा। क्या? दारू मोहन, मुँहने नहीं बात है। मुँहना, या बा, या बा, या बा, या बा, या बा। ए, बूढ़ा हुआ। अब जो ना ते हाथ उठाओ, मजबूर ना करे, बताए देत है। करे ते हमका मारबे, बाप का अपने मारबे, हाथ उठाबे, उठाओ। ना मार दे हमका, मार, मार। ले, साले, मार दे। चल जल्दी, चल साले घरे, चल। तू मच्छर को बोले वाला ना हो। चल साले घरे। मच्छर भगवान। चल, चल साले घरे। चल, आराम से ठेले। अरे यार जीजा, एक मोड़ ना लेते ना। अबे साला, ये की का करे, चल भाई। जल्दी हो जाए। अच्छा, शॉर्टकट। हाँ, हाँ। चल, तने पिछाड़ गाड़ी। चल। चला। आराम से। अबे साले, गाड़ी ऊपर गिरी है बे, उठा। अरे। अबे साले, गाड़ी उठा, कहाँ तक दबाई का है गोड़? साले, गड़िया पहले उठा, गड़िया। अरे यार, कुछ ना, ना, तू घरे चला बस। अरे, अबे, रउआ भाई, हम का कहा था, कुछ ना, ना, हमार मोटरसाइकिल ना उठा सकत है। का बात है? मोटरसाइकिल सामने आए, तब हम हैंडल पकड़ते त खींचे, ठीक? ठीक है। चल, खींच। अरे यार जीजा, ताकत लागता, ब्रेक मारे यहाँ। अबे साले, हमका पकड़े यार साले, ब्रेक कहाँ मार? हैं? गाड़ी पकड़, हाँ। हियाँ पकड़। हाँ। चल, खींच। बे साला, यहाँ एकदम मोरहिन का, साला निकर न पाए। अरे यार, निकल गया है। चल, पकड़े रहा हैंडल तू। एक काम कर। हाँ। तो निकलवाए के गाड़ी आ, हम चलत ही कैसो। हाँ, ठीक है, तू तो निकला पहले। बार बार अटक जाती है। खड़ा हुआ। माँ है। पहले तोरे दीदी गरियावे लागत फिर हम। अरे यार, निकर बे फिर। साले लाई के गड़ा हम ठेल दे, शॉर्टकट कई के, गाड़ी हमार जरूर लेके आए। हाँ, ठीक है। हाँ। भौजी, अब ठीक रहत तबियतवा? पेट ओट अब ना पिरात? हमका का भरा, हमार कब पेट पिरात रहा? हम तो एकदम ठीक ठाक ही। ए, ऑपरेशन कराए रहे हो अबे जल्दी में। अरे तू पागल बाटे का है? कहाँ का ऑपरेशन, कैसे ऑपरेशन भवा? हम एकदम ठीक ठाक ही। ए, तोहरे पथरी रहा, ऑपरेशन ना कराए है। हे भगवान, तू मनावत बाटे का हमरे पथरी होइ जाए? हम मनावत ना यही। हमरे पथरी उथरी ना रही ना, हम ऑपरेशन कराई, एकदम ठीक ठाक ही हम। 2-4 दिन खातिर नैहरे भलो चली गए रहे। एकर मतलब हमसे झूठ बोलन फिर। के? कहा है आदमी और के? आ काहे हो तोसे झूठ बोली है के था बिना? अरे हमरे लगे 10,000 रुपये मांगेन, कहे हमरे मेहरारू का ऑपरेशन हो गया यार, पथरी है। 10,000 रुपये तोसे उधार लेके आए बाटेन। और का? अहिए तो कुछ भाई ना आइने तो कह दिया। तू झूठा इल्जाम ना लगावत बाटे उनके ऊपर। कौन झूठे इल्जाम लगावत है, बताओ दिया। असल में बाटे बहुत भोला भाला, उनका केहू ना केहू ऐसे फंसाए रहत कोनो ना कोनो चीज में। तू झूठे बोलत बाटे, ठीक बा? हमरे बिना पूछो कोनो काम करते ना, इहो जान ल्या। मतलब हम उनका फंसाए हैं, वो हमका ना फंसाए ने? नाही, त पैसा वैसा ना ले बाटेन तोसी। अच्छा, बिना लेहन हम यहाँ आई मांगे आए, हमारे 10,000 रुपये दे, समझू? बाबा ही तो हमरे पैसा वैसा ना बा, इहे पूछा पूछा तो जुआर पाती कइ दे तो का। अरे हम घर छोड़ के ना भाग जाब, समझो? हमारे 10,000 रुपये दे, इहे दाबे पूछो, हमका जरूरत क्या है आज? तो अबहीं हम कहाँ से दी बतावा, अबहीं तो हमरे लगे कटे चमन्नी ना बाटे। चला ठीक है, कितना देर में इहे होए? अब जोन 2-4-6 घंटा में आवे। कह दू पहुँचा दिए, नहीं तब की हम आउब ना, बिना पैसा ले जाब ना। ठीक बा, पहुँचा दइहें। उनका का जरूरत रहा पैसा के, जौन 10,000 रुपये लेहन, उहो हमारे झूठी बीमारी बताई के रहा। हमें तो पूछी अब हम। ये सालन पड़ोसी इतना जलत है ना कि रस्ता बिरस्ता में गड़ही खोद दे हैं। हे भगवान, आज ये फिर पी के आवत बाटे। तू आज फिर पी के आई गया है? कहाँ से तोरे इतना रुपयो बाहर, हमरे ना समझ में आवत। ओ दिन पी के आवते रहत है तू। पे ना आई, समझत या कि ना? हाँ, फालतू बोलू जिन हमका। हाँ, आन्ही तूफान आवत मने जोन तोका हिलावत बाटे। तहन त हिलावत यहाँ। ओ, हम का करी, हमरा कुछ समझ में ना आवत। कब तू सुधरबे कि नहीं, सारी जिंदगी ऐसे रहबे, हाँ? सरक जा, कुर्सी बैठे दे तो। ए भगवान, उठ बे, हौ तुम का करे बिना बैठ के अरे हथवा उखड़ी जाए पगलाऊ। भले उखड़ जाए, उठे। अरे रुक, अरे। हौदो हम बैठत बाटेन। भाई मरकाई भैंसिया बान्हे होत ना तो गलो का गढ़े में चला जाता ना, ज्यादा सही रहत। हौदया? नहीं, वीआईपी सोफा लाग बा ना, अपन बैठत बाटे जोन। पागल, यह इतना बड़वार थोड़ी है, वीआईपी सोफा लाग जाए। तो बड़वार कबो हो ना सकते, इहो जान ला, जब आए दिन बोतल पे बोतल ढकेले रहते, तो बड़वार होबे, हाँ? बोतल आई पी, किटकिटाई पी, 75 आई पाउच वाली। अपन शरीरियो नाश कइले बा, तू इहो जान ले। मारत काहे हाथ रे? अबे हम तोका ना, का करी, तू ठहरा था मनसेधू ना इतना, तो हाथ गोड़ ना तोड़ के बैठा दी ना, तो एक दिन के नाही हम। पहुंच गया जीजा? हाँ, साला साहब, पहले ही बताओ, गाड़ी हमार खड़ी करे। गाड़ी तो है, हाँ, खड़ी कर दी। केस गाड़ी है? एक एक टुटाई साइकिल बा, को बनवावे के रोजी ना होत बा। गाड़ी से चली है ये, गाड़ी इसमें लइके। अरे दीदी, पूरी रास्ता पगलवा देन, वही रास्तों में मिला रहन। कुछ लीने ना है ना, कहा था जो ना हमार गाड़ी गिरी है, गढ़े में लिखार के लेके आवा। ए, काहे मारत बाटे, हाँ? गाड़ी ली रहे हम, हमरे ऊपर गाड़ी गिरी, गरम हम जब गिरे तो। ई साला झूठ बोलता, बेच खा ले हो। नहीं दीदी, हमका कुछ ना रहन, हमका बलुक मरबो अरबो बहने। तू मारे है, का करबे ना, का करबे ना, हमरा भाई के मारत है? अरे भैया, का बताए, अब हमार सुनवाई ना होए ना, जहाँ भाई बहन इकट्ठा होइ गया, हमका तो दरुआ घोषित कइ दे जाबे। दरुआ है ये बाटा, तोरे चलते ना दुआरे कर्जी है ये ना। एक बात हमका बतावा। का? तू रमेश से 10,000 रुपया ले बाटे? ना, हम पैसा वैसा कैसे ना ली नहीं। वो झूठ बोले बाटे, हमरे बीमारी बा, हमरे पथरी बा, हम बीमार है, ऑपरेशन करावे के बाटे, हैं? कहो जीजा, इतना झूठ बोलत है? अबे साले, नहीं के झूठ ऊठ नाहीं बोले है यार। वो असल में आ रहे ना, 10,000 रुपया हियाँ से लइ जाए बिना उधार मांगत रहे नहीं है। उनके पागल कुत्ता काटे बा ना, जो तोसे आई है 10,000 रुपया मांगा ना। हाँ, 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 ये पागल कुकुर काटे रहने को लगो तो। कुत्ता काटे बा, वो उनके। अरे, रहा जा, रहा जा। बे, यहाँ बे, जब उसा जी तो मारू तो जनाए इनके। इनका गोड़े तोड़ देब हम, ये जान लइए, जो भी आइके बेटा, तिनका हाथ गोड़ बांध के घरे में बंद कर दे, इनका जाए ना बगा तो। देखो, भाई बहन मिलके अगर हमका ज्यादा टार्चर करत जाबे ना, तो हम चला जाब थाने, फिर बता देते। का करबे थाने जाए के, हैं? बता दे, भाई बहन मिलके हमारे जो नाटे दुर्गति करत हैं। पकड़ भैया, तो इनका हम बताई हो। अरे, डाल दे रे। इतना दारू पीबे, हैं? और पीबे दारू। छोड़ दे, साले, मैं क्या तू मरवाला था? कैसे छोड़ देंगे, हैं? अब साले, छोड़। अरे भाई, ने बाप पे। ओ, मैं गरिया उतार दे, हैं? हाँ, कहीं रहा दे। रहा दे दीदी, यार, बहुत हो गया इतना। बहुत मरवाया साले। उठा यार। बहुत मरवाया, मिल गया कौनो दिन हमका सही रडारे अपना तो काम। अबे, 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 धमकी देत बाटे। अरे दीदी, छोड़, रहा जा। ते यहाँ जवन आटे नशा ना, जब हो सही जाए के रमेश्वर 10,000 रुपया दे, चाहे जहाँ दे, अगर दोबारा आई गया ना, तो हाथ गोड़ तोड़ के हॉस्पिटल में भर्ती कर देब, तो कहियो जान ले। जौन मार मारे या हॉस्पिटल में खुदे चला जा, हम भर्ती करे के जरूरत ही ना है बा। हाँ, जा, चला जा, छोड़ा इनके, यहीं बैठा रह जा। आज तू घरे आया जी, बता देते यार, घरे आया ना तो जौन घूसा देब ना, जौन बची बा, वो टूट जाए। वाह भैया, गाँव वाले, वाह, उठाई ले हमका, मेहरारू मारे यार, गोड़ हाथ टूट जाए। ए साला।